पे ठीका लगी बैठी है का? हम आज अपने बुढ़ऊ के खातिर करवा बरत है, और तू ऐसे बोलत है। आज हम अपने बुढ़ऊ के मांगब लंबी आयु, और ऐसा न कहे। देखिए हमरे बुढ़ऊ के। कहाँ पे नाहीं देखा है ना? तो नाहीं देखो, साधारण से बोल सकत रहू। है एकदम कतनी तिलई। वो बहुत ठीक है। अरे रे। कहाँ रहा घूमत? अरे हो, ये ऐसे टहरत घूमत है, का करी? का करी? ई कहत है हाँ। कि खूब ध्यान लगाई के सुना। हमार सामान लिखाई के रहा। अरे तनी जावा कापी लिख देई। तू सामान का तो काहे खातिर लिखबो? करवा चौथ पूजब। करवा चौथ? हाँ। आ लिखब हम ना, लइके जाए आवा सीधे। अच्छा जल्दी जाओ, लिखाओ जल्दी। जाई? अरे जा। ला। बड़ा पेज खोला, लिखा, मजे के सामान बा। हाँ, बोला, अच्छा। 5000 के लहंगा। 5000 के लहंगा। नथिया, माथ बेंदी। नथिया, माथ बेंदी। ई अलग पैसा के आए, 5000 के लहंगा भराए। आ, ई कितना का है नथिया? इहे 10,000 के आए। माथ बेंदी लेबा, नथिया लेबा, ये 5-5 हजार उन्हन में लग जाए, 10,000 ही होइ गवा। और? और हमार टूटी बा लॉकेट, 15,000 ही। मंगलसूत्र में लंबा वाला। और? कथो है? अरे, लागत बेहोश होइ गयन का? ए! अरे, हे! उठा! का होइ गया ताके? बैठे, बैठे, बैठे। का तो? ये पहले बता, ताके हार्ट अटैक आई का? अरे मोर पपैया ना, नदी के गाड़ू ना, इधर सुना। कहाँ तो ये सामान है, देख के तोहरे हार्ट अटैक आई गवा। हम सोचन के करवा चौथ माई से हम मांग ले लंबी, 100 साल के लंबी आय मांग लेता है। जीवा, हाँ? तू बढ़िया से गाड़ निपोरे जाए गवा है। का मांगा? पता नहीं सामान लिया घर में नहीं भूल गया जाऊंगी। कौन सा हम सामान का मांग ली है, लियावे का कह दे, इनके हार्ट अटैक I गई। अब कुछ भाई ना करब, ले ले जितना के तारू रहे 4 साल के, तो ये साल में निकल जावा। ये मनाओ तू आज सुबह सुबह। सुबह सुबह, तहाँ तो महंगाई चाप ही देसी। हाँ, सुनते ही हार्ट अटैक I गई। अरे तो तू पगला गई हो। 300 रुपया कमाए वाला आदमी इतना इतना महंगा, रे मोरा भैया हो। भैंसा का चोकरा ना, जाना, जब करवा चौथ जे पूजा था, ओके सोरह सिंगार चाहत है। काम तो काम ना पूछतू ना, ठीक है जा। हाँ, तो जल्दी ये गाड़ी निपोरे चलो जाबा। सोचे रहन का सब साल का दुर्गा माई से मांग ले, करवा चौथ माई से, आई अपने मसेधू को खूब बढ़िया जिए बुढ़ाई भर दा बिना दांते के चना फोड़ फोड़ चबाए। हमन ना चाहे, उनको जाऊ ठीक, लेकिन आज के पूरा ना ठीक। ठीक बा, हम पूछबै ना करब, रहे दे, रख दे कापी से। रख दे, देखे, हमरे बस का नाही बा। अरे बस के नाही बात है, जा निपुरबा तो पता चले। बताओ भैया, अरे, ये महंगाई हम लग गए, बस 300 रुपया कमाई था रोज। हाँ, वो कहियो मिला काम, कहियो नहीं मिला, लेकिन ये 5000 का लहंगा, अरे भैया रे, मात बेली, अरे अब तो भूल गया कुल कहू में भैया रे। ऐसा न पूजा कराए भैया, हम नाई 100 साल जिए के, 50 साल जिए के बा। कौना बगिया के खिलल कली लागलू, तोहके देखी के चंदा शर्मा जाला हो। हाँ, मत जा। अरे बाप रे, अरे राम राम, अरे, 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 अरे बाप। निकल तो ना गया। अरे राम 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 राम, कौन मारे से? हे, हे, ना दिखा तो तोहरे। करे बुढ़ीबा, करे तो मोटान है, हाँ? मोटान नहीं। राम राम, कमर से फाड़ डारे। अरे बाप रे बाप, यहाँ जाए मार बहु ना, तो गान निपुर, निपुरन जाबे। वाला गाना गावे लगन, तो ये मार दिए। हाँ, तो ये नाई कि इनके घरे तू आन के पतोह झाँक जाई है। आज करवा चौथ बाटे, ई नाई सोचे चली पर बुढ़िया के कुछ सामान लिया ही दे दी। करे समनवा लेके का करबे, हैं? तोहके पूजा तर गणिया के। ताकि जैसे हम सब जगह बैठा रहे, तो कुल जगह घूरत बैठा रहे। करे बुढ़िया, एको पैसा तोरे पास न मिलवाया, मार तोहार थूथू फाड़ जाए। ये का कहत है बुढ़ऊ? हाँ रे बुढ़ऊ, चला का कहत है, जा करवा चौथ के सामान लिया, हम पूजा तोहके। हमके पूजबे? हाँ, आज बुढ़ऊ बरसात के चलनिया हम देखे नहीं, वो सब चलनिया हम देखे। अच्छा, परसों रहा दिया ना, ऐसे झाँकत रहे। हाँ, हाँ, उहै। और तू हम गाँव में पूरे खड़ा रहे, बैठा रहे आन के दुआरे। बतावा, हम सुबेरे से दिन बुरा चला, बाबा ना को पानी पिए ना कुछ। अब पिए 10-11 बजे कहाँ निकली? अरे तो बूढ़ा का करी, खटिया मरती हो इतना। अरे सोचा जब 60 साल जीबा ना, ये मनावा कि 100 साल जिया, नहीं पुरिन जाबा जल्दी आई। अरे नहीं बूढ़ा, ऐसा नहीं कर, हम 100 साल जियब, ऐसा करती कि 200 साल जी लेती। हाँ तो चला, चला लिया बस समनवा तबे न पूजब। हाँ, हाँ, चला, चला, अच्छा। का फुआ? का है, का है निपहिया? का तू इधर कहाँ से आवत हऊ? अरे का बताई, गए रहे अपने बहन ननदी गाड़ खेरे। गवार हम ये मिसवा के मेहरिया के बैठ के गावत रहा बढ़िया भोजपुरी गाना। वो 2-3 लाख मारे हो, अब उनके गवा जाके सौदा ले जाओ। का फुआ, कहो आजू के दिन उनके लाते से मार दू। अरे बता दुनिया अगर न मारे ना तो सौदा लिया न जाए बुढ़वा। अब तो का करी, आज तो भूखे है, इस गुस्सा उस्सा लगी है, कहीं 2-3 लाख जहाड़न है। कहो फुआ, तो करवा चौथ पूजे, चाहे तू लाते से पूजती है वो। अहे, ये पता है, का करी? न मारी तो जाबे न करती। अब तो ये कैसे घूमत है, तो न पूजबे का? अरे का बताई फुआ, हम वही जानत है ना, उनसे सामान मंगावन। हाँ, सामान मंगावन, कहन अंदर लिख ले, न बिसर जाबो तो लेके बैठ गन। 5000 के लहंगा मंगावन, और माथबेंदी, नथिया, सब सामान मंगौते, सुनते बेहोश। भतार का तो तू खुद यही सही है, हमरे भतीजा के लूट बेच लेबू। वो इतना तो रखे नहीं है पैसा, उतना तो हम शादी नहीं लगा रहा, जितना तुम लगाए रहे सौदा। इतना 150 रुपया में काम चलाई, 100 रुपया में तुम न लगे होते, 5 लाख से भीतर लहंगा मंगावत है। थोड़े बहुत निपटावे चाहे। अब ये कल तो इतना इतना पैसा, बीसन हजार रुपया का बैठाई देबे, तो कहाँ से बेहोश ना हो, बेहोश का निपुरा ही नहीं मनाओ। हाँ तो देखा फुआ, पहले पहले के है तो सामान तो लगबे ही करे। हाँ तो पहले पहले के तो अपने माई से मंगाए होते, अपने भैया से मंगाए होते, समझे? अरे भतीजा से तक नीचे कर हजे, भले ना पूछ। हाँ, देखिए, आप उनका क्या पहले से सोचते। नदी गाड़ी हर मुड़वा करे, हले लैला। अरे फुआ, तैं बुढ़ाई का का तई करवा छे, बहुत मनावत है। चुप, चुप रह बेटवा, बेटवा तू जे, ये जा। ये हमरे बुढ़वा का पूजा दे, बेचारा आज इतना अरे बूढ़ा, घंटा से खड़ा करत हऊ ना, तहार अब तक परिक्रमा कुल होई नहीं पाए बा। ना पूजब नदी गाड़ू में गुस्सा लगो। अरे पूज, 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 पूज। आओ इधर से जल चढ़ावा। जल, जे चढ़ाई, चढ़ाई, जो। अरे, ऐसे पकड़ के कल काहे ना ले, का अच्छा, भैया? अच्छा, अच्छा, ऐसे? बस, बस, रुका रहे। हमके दिक्कत है। अरे बुढ़ऊ, दानी पूरा बढ़िया खड़ा है। अच्छा। लास्ट नहीं, एक लात मारू दे। नाही, जाए, जाए दे बाबा। ई जरवाई नाही बाटे। जरवाई नहीं लगबे कहा था, ये बात चिपोरत है। हाँ, हाँ, जे हट, ले पूज। हट।